काम करत करत जिंदगी एकदम बेकार होई बा अब हमार। एक जनी है न, इनका रोज पकौड़ा खाए बिदा चाही। दाल चावल से तो इनकर पेटै भरसा ना भरतै। हमार काम करत करत इतना जिंदगी बेहाल भवा बा कि का बताई। सरवा सुबेरे संझा इहे बनवा खा, बनवा खा लगा बा। आई चट्ठ रोटी बनाई दे। रोटी ना, आग बनाई देब, खा ले जा। भात सब्जी बनाई दे है, उहे ठूसत जा। अब कुछ बने उने ना, थक गए हम दिन भर से काम करत करत। इतना काम करी था, एक जने देखे से ना मन होत कि चली भौजइये के हाथ बटाई ले। का करे, इनका बतिया से तो फुर्सते न मिले। जब से बियाह परा उहे कोना तरह हेरात आटई, कौने कोने जाई घुस जाई। दिन भर खाली उहे भतारे से बतियाई, हमरा से बियाह परत रहा है। फोटो तक देखे के ना मिलत रहा, ऐसे ही हो जात रहा। बियाह के बाद पता चलत रहा के हमार दुल्हा है, के का है। आजकल बियाह भा ना, एक साल पहले से हेलो हाय, वीडियो कॉलिंग कुल होए लगा। दुल्हा के हमरे आधा कमाई त इनकरे पीछे गायब बा। एको हफ्ता ना बीते, क्रीम पाउडर ई लियावा, ऊ लियावा, दिन भर हरदी चूना पोत के बैठी रही। बेसन दकाव दकाव लगावत अहिन है बहिनी, हमहू से में आवे रहे। बेसन लगाए का गोर होइ जाई, चमड़िया उज्जर होइ जाए, जवन रहे तवने रहे। लगावा बहे, जवन लगावे के होई लगावा। बस हमार चलत ना है, नहीं गोबर लगवा दी। ए मम्मी, माई खान दे दे। भाग जा नतिग्याड़ू ना, एक लोटा मारब चोंडोई फाट जाए तोहार। खाना दे दे, ई दे दे। अबई इतना सबेरे आग लग गए, अबई सबेरे इतना चाय नाश्ता ठूसत गयन है, तब से फिर आग लग गए। पेट है भरसाए तोहर से का? अबे काम करत ही कैले दे त निकारत ही खाना। एक काम कर, सुन, जो हुई अपने बुआ से खाना मांग ले, होइहीं देख कतौ टहरत होइहीं, अगवारे पिछवारे कतौ बतियात होइहीं। सुन अम्मी, देखा उनसे पकड़ पकड़ जिन करा, रची कम टाइम हमरे लगे हमसे बात करा। जब फोन करा तोहें पता नहीं का गाय भैंस लगावार हो जाता। कहत ही ना, पिछवारे आके बात करत ही, जरूरी बात बा। आज बाबू के मूड ठीक भई ना, हमरे ससुर बात कइले, हमें बोलाए लुआई। बताऊ बाद में, पहले ये बोलाए ले। एक जनी बियाह पर बे को काम धंधा नाई करतीन, दिन भर पटियतिये में रहतीन। के हईन? अरे हमरे ननद जेकर बियाहवा परा बा। त उहे मझिलकी जने। त उहे बियाह परब जब से उहे भतारे दिनौ रात कोने तेरे बतियाथिन, अउ बहरे ना निकलते ना, को मिलाई जइहीं ना। कुल काम हमइन के परत घरे से लइके बहरे ला। हाँ, त इही बेरा तोका कहत ही, पापा से कहि के बोलवाइ ले। हाँ, पापा से कहि दे बोलाइ ले, अबे बुढ़ऊ के हमरे बा मूड सही। चली आई, ओकरे बाद आउब उहे जून में, जब उनकर बियाह रहे दुइ चार दिन तक, तब से ही आपन करत जइहीं। हाँ, त कौनो बहाना मार दे तू, काहे ना। यही इनसे नाई होता, ऐसे पटियती करत हईन। बियाह परब 2 महीना में बियाह होइ जाए, जइहीं ससुरे, ऐसे हूँ बैठी रही, ठेकान खूब लागे। भाई भौजाई के नकुरे कटाई के ही तम। तो यही तो उनकर जवन भाई बा, झोंटवा उपार के नचाऊ दे। हमरे लगे ज्यादा टाइम बा ना, गैस पे कराही धरे हई। हाँ, का बनत? कढ़ी बनत रहा, बूढ़ा का डिमांड रहा बनवा, हमार से डिमांड कबहू ना पूरा होए। उनकर रोज एक एक चीज खाए के मनइन कहत बुढ़ाई दाई। चलो जाए, नहीं तो वहाँ सुलग जाए, त सो हमें से सुलगाए देही बोली बोली। और तोहे जवन कहे ध्यान दिहू, बाबू से बात कइले हमें बोलावा, जितना जल्दी होइ सके उतना जल्दी। अरे काले क्या, आजे बोलाए ले तू, तब ठीक रहा। दू ठे लुगा बान्ही चली। ठीक बा, जात है, रखा।